देखत यहाँ करनी बड़वार होई गए ललकी के हलुइया है। अई काहे ऐस लागत बा जैसे हमरे महकई बीवा है। अरे हुई, हो देखा, ई कैसे कटी कटान आलू परी रह गए खेतवा में इतनी है, इतनी हलुइया रह गए बोवइन का का ही है ललकी कहे माँ। समझे में नाय आवत बा, ललकी के बलाई तब वहसे पूछी कौन माजरा आए। ललकी, अरे ललकी हो, कहाँ गऊ बहिनी? हियाँ आवा तो तनकी। अरे देखा तोहार अलुइया बड़ी नीक है बहिनी, बड़ी बड़ी है। आवा तो, कौन आलू आए बोए यहाँ, तनकी हमहू बताओ, हमहू तो जानी बहिनी। अरे जिज्जी, तू कब आई गऊ हमरे अलुइया खेतवा में? बतउबो ना भऊ एको आखर की बहिनी काल जाब तोहार आलू देखे, ना हमहू आई तोहरे साथे आए। यस न हुए कहूँ जिज्जी कटी कटान अलुइया देख लिए हुए। हम तो सोचे जहाँ जहाँ कम जामी बा, लाल कर जौन बा लिहे चली, बोए दी, और जिज्जी कहूँ जहाँ शक होई बा, जान जाइए तो बोलबो करी हम कही उन्हीं के महका अलुइया है जौन कहीं कौन बतावत रही कोनो विदेशी आलू है। अरे ललकाओ, गलवा फतवा धई के बहुत सोच में पड़ गए हैं बहिनी। कौन बात यार, तनकी हूँ बताओ का हुआ, अकेले अकेले फुसुर फुसुर बतला लेती है, कहूँ जिभिया तोहार चुलबुलाए तो नहीं गए? तो हूँ जिज्जी, सोच वोच में ना पड़ गए ही, हम इहे सोचत रहन है कि अलुइया कहूँ कहूँ कम जामी बाटे, तो लावे हम बीचे बीचे गाड़ दिया का जौन बा बढ़िया से, जइया इहो जामी आवे जौन बा करे होत ले इहो अलुइया हो जा, तो वह आए हमार जौन बा काट के और छोड़ के चली गए। हम सोचन ला तनकी खरमिटाव कराई जाए, पानी वानी पी I घरे से, और उतनी देर में तू आए के हियाँ टपक गए जिज्जी। काव कहू, काव कहू, टपक गए? टपके ना, वह तोहार मुहा, आई रहन है तोहार खेतवा देखा है, तू जिज्जी जिज्जी करत रहू ना, तब्बे हमें शक हो गया तोहरे ऊपर जौन बाटे। ई अलुइया तू हमरे महका आए लाई यहाँ बोए है, तब्बे तो हमरी खान जामी है, जौन विदेशी अलुइया मंगाए के बोए रहे हैं, वह आए तो चोराए लाई है चुप्पे से, कहो वो दी जिज्जी जाने ना। हे जिज्जी, आलू आलू हम ना चुराए, ये आलू जौन हम लाए ही, हाँ सही है, हम तोहरे माँ से लाए ही, लेकिन तोहरे आलू पे हमार आधा हक है, हाँ। भतार काटो, हमरे आलू पे इनके आधा हक है, काहे से आधी रुपया तोहरे में तो लाग रही ही ना। कैसे है बहिनी, बताओ तो तनकी, जौन आधी अलुइया तोहारी है? जा जिज्जी, तू इतना ना जानतू, साली आधी घर वाली हुआ था, तो आधे घर पे वहके हक हुआ था जानू। तू का है भगवती, है जा काटो नहीं के, आधा घर लेबू हमार। अब्बे जो हमार नंदिया जाने पाई ना, तो मार लठ, मार लठ मारे तोहार हुलिये बिगाड़ दे, हाँ। बलाई, बलाई बे नंदिया का? जा जिज्जी, आ तोहार नंदिया काहे बोले हमका? अब वो तो जानती है कि आधा हक बा। हाँ, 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 लागत है ललकी के जिभिया चुलबुलाए ये। हे दीदी, दीदी हो, अरे हियाँ आवा तो, देखा तो हम ना रहन, आ तू कहाँ रहू है जौन बाई ललकी अपने माँ के कटोरी अलुइया लाए बा, का जौन बा बोवे ताई यह देखा। आई गए, आई गए भौजी, काहे गोहरावत यहाँ हमका? हाँ, वो खेतवा में कौन काम बा, बतौबू तू? ई नहीं हुए तोहरे नंद, ये तो जैसे पुतुइया। पुतुइया ना, दूरी खड़ी है ना, वही तो तुमका जान पड़त है। अब्बा तनकी नगीचे ही है ना, तो पता लागे तुम्हें कोनो कुंभकर्ण से कम ना है ना, मरिया तो का धसिन जाबू तू, हाँ, तार भद्दरा उतार ले है, वो जौन मेहरारू हुए। आय, अब हो भद्दरा बची है। हम तो जानी दिवाली के रोज सगरो राकेटे में बांध के उड़ा देनु, पर भाग से दगी के, अब हो भद्दरा बची है। आ तू उनका मेहरारू कहती है, अब वो तो लड़की हुए, उनके भाई लागत है बियाहवे ना है भा। कई बेर इतना मजाक करे के बा, तनके नगीचे आए ना, तो तोहे लठ परे सल्लम सोटे मारे तू का, हाँ, जौन तू बहुत तीन पाँच करती है, मेहरारू हो दीदी, लड़की करती है। भौजी, काहे गोहरायु तू? आ तू अपने घर इतनी दूर ललकी खेतवा में काहे गोहरायु, हम ना समझ पाए ना। दीदी, दीदी, जानती ना तू, ये अलुइया का हमें देखे शक होत रहा, हमें लागत बा, ये आपन अलुइया, देखा वो जौन कटी अलुइया परी बा बोरवा में, कुछ खेतवा में, वो आपन लागत है, जौन अपन से विदेशी अलुइया मंगाए रहन है, उहे अलुइया लागत है, तनकी देखा तो। आय, विदेशी अलुइया के बारे में तो हम केहू बतौबे ना भन, खाली अपने कुल घर भे जानत रहन है, लेकिन ललकी यह बड़ी छुलकी, हमें लागत है जब जामी हुए आलू तो देखे हुए कि एके पौधा आनी खान बा, ते खुद लाए हुए बिया सचारे ताई। हाँ, अब बताई थी इनके। जिज्जी कहती नहीं, अब फोरे जिज्जी नंदिया जैसे कुंभकर्ण बड़ी जबर के बाय। का बा ललका भौजी, तू काहे अलुइया हमरे माँ के ले आई है? तू अपने बिया सजावे कहाँ लाई है? ई कटी आलू जौन लाई है ना, ई हमरे खिया का आलू है, हमका चीन ले है। ई जौन बा विदेशी आलू आए का हम विदेश से मंगा रहे हैं जानू। अरे दीदी, विदेश से काहे मंगाए रहे हो अलुइया? अलुइया तो अपने देश में हुआ था, अपने देश के अलुइया पूर्ण नहीं पड़ते का? ए ललका, हमसे ज्यादा मजाक न किहू। हाँ, हम मोटका जीजी न हुई, तोहार दीदी हुई, तुहका छोड़ देबे। मारा तुहका बहुत जौना है, विदेश से एकरे मारा मंगायन है, जौन अपने खिया का आलू हुआ था, ये बहुत पोंड़ पकड़ा था, और चूरे में बहुत टाइम लागा चूल्हा में का जानू, और जौन विदेशी आलू रहा था, ये जौन बा फट से चुर जात है। आय, विदेशी अलुइया फट से चुर जात है। फट से चुरे के मतलब दीदी जौन बा कि यहरी चूल्हा में तू लकड़ी डायू, और हरी आग लगायू, हरी धुआं देखा ना, हरी फट से चुर जात है। भला कहूँ चूल्हा में धुआं देखाने चुरियात है पगलो नहीं के। हमरे कहे मतलब ई बाटे कि जौन अपने खिया के अलुइया बा, यहका चुरे में टाइम लागत है। आ ई विदेशी अलुइया जौन बाटे, ई शुगर फ्री आलू बाटे, ई तनकी जल्दी चुरात है। आय, शुगर फ्री? एके मतलब अपने खिया के आलू में चीनी हुअत है। अरे होय, एका तो सरकार आज ले बतौबे ना आवे हमरे सबका कि अपने खिया के आलू में जौन बा बीचे में चीनी हुअत है, नहीं तो अलुइया खोद के वहाँ से सगरो चीनिया निकाल लिए। बहत्तर काटो, आलू के बीचे में से चीनी निकली है, चीनी। ये सब रह गया बा तोरे। तो दीदी, अपने तो तू कहू है कि जौन बा अपने खिया वाली शुगर फ्री ना हुअत है और विदेश वाली शुगर फ्री हुअत, तो शुगर माने चीनी तो हुअत है। अंग्रेजी में एक शब्द के कई माने हुअत जानू, शुगर माने चीनी ना हुअत, शुगर एक ठे बीमारी चली बाटे जानती है, भतार काटो नहीं के। जैसे बटर माने मक्खन, फ्लाई माने उड़ना, तो बटरफ्लाई माने तितली कैसे हुअत है? अब इहो पूछबू तू। लागत है कोनो अंग्रेजी से गलती होइ गई। बटर माने मक्खन, फ्लाई माने उड़ना, तो मक्खन उड़ना का तितली काहे लिख दिहिसु? उहे तोहार मुँहा, तितली, मक्खन, उड़ना, जौन बतावत है, वहका सुनती हा। आई बतावा तू हमरे महके अलुइया काहे चोरायु है? दीदी, एक दाईं हम तोरे खेतवा करिया कहीं टहर जात रहेन है, तो देखेन तो यहके पौधवा हमें आने खान लाग जैसे गुलदस्ता। तो हम कहेन, "ई मोटका जिज्जी कहे में कौन आलू आए, जो हमरे कहे तो ना आए ना।" तो वहका हम बहिनी लल्लो खोद लेन, और खोदे के बाद जौन आलू निकली, वहका हम ले आएन, जौन बा, उहे आए, यहका हम जौन बाटे काटेन, और काटे के बाद हम कहेन, "लाओ का अपने कहे बीचे बीच हम गाड़ दी।" और थोड़ा गाड़ेन, थोड़ा रह गए रही, चली गएन खर मिटाव करे, उतने में ये मोटका जिज्जी काई कहाँ से टपक पड़ी, बस ये तुमका गोहराए लिहिन बहिनी लल्लो। भतार काटो, अम्मा के शुगर हमरे बाटे, ई आलू उन्हिन के ताई मंगाएन है जानियो, आ तू खोद लायु है का? हाँ, तू ठीक ना किहू ललको। तोहरे सबके ना बहुत बात आवत है, गटई ना है ना, जान पड़त बा, नेकलेस हुए या नेकलेस। का कहू ललका भौजी हमका? नेकलेस माने हार हुअत है, हम तोहे हार देखाई थी, इतनी सुंदर तो ना है ना हम कि भाई हार का तो हमका। भतार काटो नहीं के, नेकलेस माने हुअत है, गर्दन रही, जेकरे गर्दन ना हुए, तोहरे गर्दन देखाते हैं, जान पड़त बा धड़ के ऊपर बस वैसे तोहार मूड़ी धर दीन के बा बस। काव कहू, काव कहू तू? नेकलेस मतलब हमरे गर्दन ना है ना, हम बिना गर्दने के है, बिना गर्दने भगवान हमका धरती पठाए हैं। रह जा ललको, बताई थे तोहार भतार काटो नहीं के, अब बिना मारे तोहका छोड़ब ना, मार के तोहार मार मुंह करिया हो गया। हाँ। अरे राम राम, बहुत घमासान लड़ाई छिड़ी है। लागत है महाभारत का युद्ध होत बा दुनो जनी में। छोड़ा दिनका दुनो जनी, नहीं अब सब मर कट जाई है सब ही। छोड़ा ए दीदी, छोड़ा ए दीदी, ए ललकी, अच्छा, अच्छा, पाछे हट बहिनी, काहे लड़त है दुनो जनी, मर कट जाबू का वही आलू का? ए आलू आलू रह गई, खेत खेते रह गई, इनसे मर के दुनो जनी ऊपर चली जाबू। देखत यहाँ जिज्जी, तोहार नंद हमका मार के हमार हुलिया बिगाड़ दे सगरो जिज्जी। ए बहिनी, हम तो कहबे बहन तोसे कि उनसे न लागा। अब इहे हुए तो तोहार सगरो भद्रा उतार ले हैं, तो तू कहे सगरो भद्रा राख के हम दगाए देहन, तो लिया फिर मजा आव। इतना नीक के हुरे है ना, इतना नीक के बनाए है तुमका कि तू कौनो जनम में अब हमरे खेते से आलू न उखड़बू न चोरबू। हाँ, बताओ, हमार आलू, विदेशी आलू, ये हमार अलुइये उखाड़ लिहिन, अपने में बोई हैं। हाँ, मांग ना पाओ, मांगते तो तुम्हें वैसे दे देत आलू दो चार 10 किलो। ए बहिनी, जरे जाए तोहार आलू, हाँ, जौन बा, ओकर धरे भगवती, ओकरी जाती हमार सगरो टीम टाम बिगड़ गया, जौन बा। आलू जरे जाए आलू, हाँ, वही जाती तो तुम्हारी जाती है, आ तू वैसे हाथ छोटी है ये, हाँ, का कहता उखड़बे की वाली है। हे भौजी हे, हथवा तुलबुलाए गए हुए। काहे मजा लेते हैं बहिनी? भाई तो जीत गए, अब हम तोहरे खेते में से कोनो जनम में आलू न चोरउबे, ठीक है? हाँ, जब तू कबो चोरी न करबू हमरे खेते में, तो हम तुम्हें कहब हमार निकोई भौजी, हमार ललका। काहे जरे पे नमक छिड़कतिया बहिनी? चला अब घरे, अब सब अपने अपने घरे चली और दूसर टहल देखी। चली भौजी, चली घरे। आई चलबू हइये, आपका कोनो कसर बाकी रह गया है, कोनो कसर छोड़ू थोड़ो तू। आई जानती नहीं है भौजी तू, हाथ सफाई में हम आगे है। बहुत हाथ सफाई शौक है ना, तो चला फिर घरे बहुत टहलिया है, चला फिर घरे चूल्हा चौका सब साफ सुफ करे बा, चला रसोई साफ करे बा, सरिया साफ करे बा, सगरो, बरंडा बहारे बा, अंगना बहारे बा, घर द्वार सब बहारे बा, चला फिर साफ सफाई करो तू ना, चला। हम अकेल ना लपटियाब जानी भौजी, तुहू के साथे साथे लेहराब, हाँ, चला, अकेले ना ले लिए हम जानी। हाँ, हाँ, टहल लिया है ना, टहल करम तो हमका लपटियाए जाबो। और कोनो नीक चीज अब खाए पिए वाली, पहिरे वाली है तो हम ना कहबो कि हाँ, एमा भौजी सीसा लगाई। ज्यादा बकर बकर करबो ना, तो जैसे तोरे भैया के मारन, अब वैसे तुहू के मारब, हाँ, भम, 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 भम। हे ललकी, चल तो, अब मिल के इनका लपटिया बनाई दीन जा दोनों जनी, चल तो, मारा जाए इनका। नेकी और पूछ पूछ, आवा सगरो कसर अब्बे निकाल ली थी। अरे राम हो, अरे माई रे, अरे बाबू हो, अरे भौजी, अब न मारे तोरे बहनी कहियो, छोड़ दिया भौजी, छोड़ दिया, बस करा। अब कहियो हमरे बहनी के ऊपर हाथ उठायो, ललका के ऊपर ना, तो पकड़ के इहे झोंटवा तोहार उखाड़ लेब, हाँ, उखाड़ लेब तोहार झोंटवा हम। जैसे नंद हुआ, वैसे नंद खान रहा करा, हाँ, मनबढ़ होइ गया हा तू, मनबढ़ नंद कहूँ कई। ललकी, चला जाए बहनी घरे अब। हाँ, हाँ, जिज्जी, मजा आई गया, खूब मजा आई, खूब भतरा उतारेन, हाँ, सगरो कसर निकाल लेन। अब तो चलबे करब बढ़िया खेलत खेलत, हाँ, अरे हंसत के चलबे अपने घरे, हाँ। बहुत टबर टबर बोलत रही, हमका मारे रही तो, अब परी तो पता लाग, अरे माई रे, अरे बाबू रे, अरे भौजी रे, हाँ। मोटका भौजी, ललका भौजी, छोड़ दिया, छोड़ दिया, तोरे हाथे गोड़े गिरी, छोड़ दिया बहनी, आज के बाद हम तोरे दू जने के बीच में ना आउब। हाँ, अब तोहे सबक सिखा दे ही। अब मनबढ़ ना हुआ तू, अब घट जा तनकी, हाँ। मोटका जिज्जी होई हम, वहाँ ललका जिज्जी, सबही अपने सबके नीचे बा जानियो। चला घरे अब, सबही अपने दर्शकन से विदा ली, ठीक है? सभी दर्शकों से हंसते हुए निवेदन है, अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर प्रेस करें, ताकि हमारी आने वाली लेटेस्ट वीडियोज आपके मोबाइल तक पहुंचती रहें। नमस्कार दोस्तों। कह दिया ए भैया, सबही कह दिया, कह दिया ए बहनी, दीदी, भौजी, चाची, मामी, मौसी, काकी, सबही कह दिया, नहीं ये सब हमार झोंटा ना छोड़िहैं। कह दिया इनका चैनल सब्सक्राइब। हाँ, नमस्कार दोस्तों, हमारी ओर से सबके राम राम।